हाँ। नहीं माई, डांस जिन करावा। नमस्कार भैया रे, तो आज दीपावली के त्योहार आ और भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबको स्वागत है। और बहुत बहुत धन्यवाद हमरी पूरी टीम की तरफ से, आप सबका दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं। और हमार पूरी टीम आया है, तो आज जौन आटे कुछ कलाकारन को कुछ गिफ्ट उफ्ट दीन जाए, हैं? तो ठीक, माई शुरुआत कीन जाए। भैया, आज दिवाली आटे, सब शुभकामना पूरा होता है और सब शुभ शुभ करता है, सब कहाँ गिफ्ट देता है। और भैया राम कुमार आवा, चलिए, आवा। ध्यान दरत जा, सब केहू आगे बढ़ावा, हमरा जो खुश हो, सब लड़कियन हमारे हैं। बस भैया। हाँ, हाँ, ठीक है। इतने बहुत है। अब आगे। आ गई है। सेठाइन आ गई। ठीक। रीना, आइए। आवे हमूर। ढेर लंबा आई, कहो, मुड़िए दिखा दो। हमार बस आँख देख के आदमी हाँ, पहचान लेते हैं। ए पर खड़ा हो जा, ए पर। नहीं, वैसे हम तो हम सबे जहाँ रहे, मतलब ओरिजिनल है का? ए, सबे लेकिन फोन किया। नहीं, दिखा था, दिखा था। जाना था कि सब तीन चार काम बिगाड़ वाले हैं, को? हमारा सिर्फ एक है, हम ही नहीं। तू गोर यहाँ तोहरे पर बहुत जमे। का हो? गोर यहाँ जमे। हाँ, कलर मैच हो गया एकदम। अरे ठीक है। ताली बजा दे। हाँ, भाई। भुलाई गए रहे। भुलाई गए रहे। तब की सब मार कहत रहन कि ताली ना बाजी। नाही, हमको इनका घर एक मनई यही पहले जेका देख ओका दे, हम नहीं, नहीं, काहे ऐसे नहीं होता। बात, बात। घर एक मनई यही पहले अरे, काम नहीं, जा, आगे जा। नहीं, पहले महिलाओं का हो जाए, फिर पुरुषों को हो। आवा, तू नहीं कहू, सब दर्शक कहा दे। नहीं, तो ये चाची कुछ ना दे। आपको ओढ़ावा था ना, अब आप उनका ओढ़ावा। हाँ। नहीं, माई डांस जिन करावा। हाँ बिट्टी। जा। ईद ना दूर है। कौन वाला? गर्म तो है। सही है। कहाँ, कहाँ का? काहे पहले वीडियो तो ही शुरुआत कर नहीं बेटा, गोड़, नहीं बेटा, ये ना गोड़। खुश रहो सब लोग। लगातार बाजत रहा है। चलिए, आइए, पधारिए, दुबे जी। अरे, जो पहले बड़ा है, मैं थोड़ा सा बाहर आया। हम ले आओ बनारस से। ताली। आइए सर। अरे जा। अरे, भैया यार, ऐसे कैसे? उम्र के हिसाब से हो। अरे यार, माई उम्र तोसे कम है यार भैया। देख ले माई, ये सही है, देख ले भैया। बांध दे यार, कौनो दिक्कत नहीं। हम है ना। देख ले भैया। सबको बदनाम कर दिया दरुहा मामा। जितेंद्र, कैमरामैन आइए। अरे आवा तो बताई। सबसे मेन भूमिका इनके रहा था। पहिले बेटवन के जौन ना आए। पहले कैमरा वाले। और का? अरे नहीं भैया, सब मैं कोई भुला जात है, लेकिन एक खटिया जरूर परे, कुछ सामान जरूर परे, तुरंत जौन आटे। ध्यान दे रहा है। सीधा खड़ा हुआ। कैमरा पीछे के भैया पूरा जान ला, घटना पूरा देख रेख कर। सब पूरा भैया इनका बहुत मुख्य भूमिका रहत है। एक जने कैमरामैन और हाँ, वो पीछे यहाँ पे। और जने किरदार हियाँ से खत्म होए था। चलिए संजय जी पधारिए। बाबा, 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 बाबा। आइए, आइए, आइए। ए हन बाबा। जो इनार म कूदत रहेन। यही हन भैया बुढ़ऊ। जवान हो गया, हाँ। धोती। ताली, ताली। वीडियो में समधी समधी बना। हाँ। संजय। संजय। हाँ? हाँ, चला। तालियां संजय भाई के लिए। मस्त रहा। वही ताली ना बजती। चला, जा, जा, जा। प्रताप भाई, अब ये वाला फेंक दे आज। नहीं यार। का फेंक देंगे भाई? सात आठ निकाले ही तो अब एक एक चल रहा है। अरे यार। मुख्य कलाकार हैं भैया, ये सबको जानता है। आ गया। हर मामले में। आवे भैया, टोन बोले वाले तनी आ गया, उन्हों के देख लिया सबके। जौन सब कहत हैं, जौन बोलत हैं, जान लिया एकदम जहरा या बोलता। लोहा लाटे रहत एकदम है। बिल्कुल, बिल्कुल। अरे भौजी, और केहू बचा रहा? केहू और ना है ना? ठीक है भाई। अब नहीं, यहाँ कैमरामैन। कैमरामैन अबे पुरानवा। अरे इनके एक आर्टिस्ट हुआ बाटे में। के? आओ माई। माई तो वहाँ। आओ बू। तो का बा? अरे रहित वहाँ का तू वीडियो में। आवा, आवा, आवा। जेका बदले के होए बदल लिहियो। जौन न जमाए। हाँ। ब्लैक लेक हो, जेका एनहन लेक हो, तो बदल लिहो, का के दिक्कत यह है? काहे अनुवादी करता है यार? शुरू हो गई बाबा जी। चुप रहा, झगड़ा जिन कर। भैया, हमरे माता जी यही। ले माई, जाए थे हमरे घरे फिर। ए यार, चाचा को तहीं सम्मानित कर दियो। हाँ, हाँ। ठीक है। बहुत बहुत धन्यवाद। भैया, प्यार दुलार आशीर्वाद बनाए रहा, जान ला बहुत खुशी मिलती है। बस भैया, हमारी पूरी टीम यहाँ है भैया। ई त्योहार आवत बहुत भैया खुशी के दिन है भैया, जानते हैं सबके हो। हमारे पूरी टीम की तरफ से फिर से दीपावली का आप सब दर्शकन का हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। आपके घर में सुख समृद्धि और सदैव बनी रहे। आप सब जौने कार्य क्षेत्र में हो बहुत आगे बढ़ें। माता लक्ष्मी आप सब पर सदैव कृपा बनाए रखें। हमहू सबको भैया आगे बढ़ावत रहा, वीडियो लाइक, कमेंट, शेयर करत रहा, ठीक है भैया? अरे जहाँ हो भैया, दिवाली जलाए के भैया, सबके अंधेरा एकदम मिटाई दे दिया। हैप्पी होली भैया। और का, और का? हैप्पी होली। नहीं, ठीक। भैया, दिवाली में भैया गर्दा मचा दे एकदम। बिल्कुल। ठीक है भैया, मिलता है फिर नए वीडियो। ठीक भैया, नए वीडियो में मिला जाए। बहुत बहुत धन्यवाद।